करही, बूढ़ा का करे आवत यहाँ का? बतावत यहाँ बकतही करे यहाँ। ना बूढ़ा से पूछब, ना बुढ़ऊ से। अरे तू फिरिंगी से ऐसे आला कोई का उखाड़ लेबू तू जौन मारल गवासी है? आपन घर तो देखब, तू आपन देखा, हम आपन देखब। इहो तोहरे घर आ का दूसरे घर आ? नाही, बिल्कुल नाही, ना देखब। तू आपन देखा, तू दिन भर गायब रहत हू। ए, कहाँ बाहर जातिया हो? जाते नहीं घरे। हियाँ आवा, हियाँ आवा। ऐसे दबे गोड़े भगी चली जाती है, जौन बा न पूछे के न ताँचे के, जैसे मन कहता वैसे निकर लेती है। नहीं बतावा। नहीं, का बताई का? आवा यहाँ आवा, यहाँ आवा। आवा, हमू वैसे भागे न काम चले जौन बाटे। यहाँ आवा, यहाँ आवा। का है? का बिना पूछा पूछे कैसे तू चल जात यह जौन बा? बैगवा कहाँ हुआ छोड़े आवत यह? बैगवा हमार गेटवे पर है, बस इहे इतना हम जानी थी। तनी बैठा, तोहार बुद्धि पहले समझी त हम, शांत हुआ। हाँ, समझावा। का बात भय जौन तू इतनी तेजी से भागे लागू? वही मोहारे के न बैठी हो तो तू चल देतू नैहरे। बिल्कुल चल देत नैहरे। काहे का, का बात भय है घरे में? का बात भई है, तू जाना ओका, तोहरे न वजह से भया है। हम तो बहिनी बहरे बैठी यही। हाँ, तू बहरन रहबे करा, तू घरन थोड़ी ना हिरिकबू। बस खाइन बर एक टाठी घरे में हिरिकबू, एक टाठी खाए के रहे त घरे में हिरिक जाबू। तो का करी, खाबो न करी का? खाबो न करी का? करो का, खात हुत करे ना जन तू, करवाओ। बाड़वा घासी खमहिन जात है, कोयरे खमहिन जात है, गाय गोरू हमहिन चलावत है, तू ना चलावत हिया। तू ना। तो एक जेठानी के धर्म आ को बाहरे के काम करे और देवरानी के धर्म आ को अंदर के काम करे, समझू? नहीं, हमें कुछ ना समझे का है, हमका कुछ ना समझे का। अब सीधा फैसला होए या केस तो फैसला होए। अलगौझी होए। ई तोहरे मन में कब से ई अलगौझी चलेला? जब से अकेले घर में अटक के मरे बरे छोड़ दिहू हूँ, बहरे सब पसर जाबू। ई तू लीला फैलाए आख हम अलगौझी करब यहाँ घरे में? बिल्कुल करब। त अलगौझी त ना रहे, हमरे जीते जी अलगौझी ना होए। होए। अलगौझी होए त हमरे लहासे पे होए, हमरे लहासे पे। तोहरे लहासे पे होए, चाहे जेथा पे होए, होए त होए। जा हमरे लाश पर से तू गुजर जा और तू अलगौझी कई ले। हमका कौनो दिक्कत ना, हम गुजर जाबे। एका जिन समझा। अरे तनी तू कुत्तिन यहाँ कि तुम्हारे लहासे पर से गुजर जा। जबान संभार के बोलू, कुत्तिन, चमाइन, पासिन, एका सब कुछ जिन बोलू, बताए देत ही। काहे हमार दिमाग हो जाए का क्यों कुत्ता कुत्ती काहे कुकुर होइ जात है, बिलार होइ जात बहिनी? पागल भया है। फिर देखा, काहे मारत यहाँ? फनफनान, ये मारत ना है, यही तोहका बतावत है कि क्यों कुछ कहे, क्यों कुछ होत ना है। ये तो बात के चलन ऐसे मनई कुकुर बिलार कहिन देत मनई। कुकुर बिलार, ऐसे मोटका भैंसिया तोहका कहा है ता? कहा तू ना कितना कहा, हमरे कुछ फर्क ना पड़ता। फर्क ना पड़ता। चला घरे चला, चला। हम ना जाब घरे। हैं? ना जाब घरे। नहीं, चला घरे चला। नहीं, जाता ही नैहरे। अलगौजी बिलगौजी होइ जाए तब यहाँ घरे में आऊ। बूढ़ा से पूछू कि अलगौजी यहाँ घर में होए कि ना होए? बूढ़ा का करही, बूढ़ा का करे आवत यहाँ का? बतावत यहाँ बकतही करे यहाँ। ना बूढ़ा से पूछब ना बुढ़ऊ से। अरे तू फिरिंगी से ऐसे आला कोई का उखाड़ लेबू तू जौन मारल गवासी है? आपन घर तो देखब, तू आपन देखा, हम आपन देखब। इहो तोहरे घर आ का दूसरे घर आ? नहीं, बिल्कुल नहीं, ना देखब। तू आपन देखा, तू दिन भर गायब रहत हू, पता ही ना चलत। घर में घुसुरबे ना करबू, घुसुरबू कब कौने कौने टकटोर के मार बारेन जुआँ पर गया ही ना, जुआँ हेरी अलगौझी बिना परेशानी है। और जा रेंगे आवा। चार दुआरे रेंगे आवा। सोचत ही कि भाई फ्री होइहैं, कामे से तइहैं, जुआँ चाटी चीलर निकरिहैं, मार खजुआत है, बिंधे परी यहाँ ही में। ई का करती है फुहरप्पन, तोहर आदत जाए ना, फुहर का फुहरे रह जाए। तो हेर दे मूड़े में जुआँ सारी। काहे हेर देई? हैं? काहे हेर देई? देवरान हूँ तो हेर दे। नहीं, हम ना हेरब ओरब, हम बिल्कुल ना हेरब। चार जगह ही जाबू, चार मेहरारू के साथे कौआ हकनी वाला बात करबू, चिलर न पड़े का है, ऐसे ऐसे खबर खबर खजुआए रहा करा, ऐसे ऐसे कहिए। वाह, अबे खजुआवत नहीं। तो खजुआवत है, हेर तोहरे लाज लागत ही है ना, तो खजुआवे दे हमका काहे के? लाज लागत है। हम जात ही। नाही जा जिन, चला घरे अपन काम धाम देखा। हम ना जाब घरे। त कैसन के तू अलगौझी चाहत या, इहे हम जाने चाहत ही आज। कौन अलगौझी घर में होए भाई? चार मोहल्ला में कैसे अलगौझी करी हम? घरे में ना, मनई के अलगौझी होए। मनई के? हाँ, मनई के। अरे, कब से मनई के अलगौझी होए लगा? हम तो लोटा टाठी सुने, घर दुआर, जमीन जायदाद, तब से मनई कौन? घर दुआर, टोठा लाटी, जौन होए, सबका अलगौझी होए, मनई के होए, बुढ़ऊ के तू रखा, बूढ़ा के हम, सीधी बात। एके मतलब ई पहिले से तू कुल सोच के बैठी है। ई ना कि नैहरवा के जौन आए बा कुल, हमरे नैहरवा के जौन बक्सवा में भरे है ना, उहो निकार दिहू। जौन सोचे रहो अपने बिटिया का फुसले फुसले सब ले लिहू, ओका निकार दिहू उहो। तोरे बर्तन में आग लागे, उ पतरहा बर्तन हम दरिद्रहा देब अपने बिटिया के। हाँ, पतरहा बर्तन। तब तो नीक लाग, हे, एका ले लिहो। तब तो लबलबाई गई रहू। हमका बर्तन न चाही, बस हम ई जानत ही कि सलकंते चला जिए घरे में अपने रहा। नाही, हम मनई की नाही, का अलगौझी बिलगौझी। नाही, हम जात ही अपने नैहरे, नैहरे में रहब मंजूर है, लेकिन हियाँ रहब नाहीं मंजूर है। ती बहिनी, बूढ़ा बूढ़ू क अलगौझी होई, ई कैसेन होए? जैसे बतावत ही। कैसेन? बूढ़ा क तू रखा, बूढ़ा क हम, बूढ़ा क तू रोटी पानी द्या, बूढ़ा क हम। तू बहुत चतुर है। का? बूढ़ा करत ही काम। हाँ, बूढ़ा करत ही काम तो तू बूढ़ा के लेबू। अब बुढ़ऊ बेकार होइ गया, हाँ, तो तू हमका बुढ़ऊ दे दिया। करते हैं, बुढ़ऊ ना करते। का करते हैं, फेंकला से मुँह बात रोज। कौनो काम बात। अब बतावा, पापा कहत ही, शर्म ना लागत है उनका? अरे पापा हो चाहे फेंकला फेंकला करे यहाँ, वैसे है यही यहाँ, फेंकला आई जात हैं, ऐसे कइ लेत हैं, बाय देत हैं मुँह। चार चौकोने चित। तो तू ही ले लेना, हमका काहे उनका देती है? नाही तो ले तो दुन्नो जने के ले, नाही एक जने के ले, वो बुढ़ऊ का। ऐसे ना होए। ई लाइन जौन बा, ई बूढ़ा वाली है ना, ई बुढ़ऊ के कह द्या, ई वाली ही बूढ़ा के कह द्या। एस लाइन ना जाए, ई लाइन बुढ़ऊ का, ई तोहरे कहती जात। बूढ़ा के आ। हट, ई बुढ़िया हमरे कहती आवे चाहती है। या देखा, एकर निशान देखत या, या भगी चली आती है। आ ई बुढ़वा हटे, ई तोहरे कहती जाता है। तो हाँ, ऐसी ही ऐसे कहती बूढ़ा या हमरा कहती आई गई ना। नाही, ई लाइनिया यहर गए बा ना। हाँ, तो इहो लाइनिया यहर गई बा ना। अरे तू अहू निरा बेवकूफ, जब लाइन वाला फैसला होई गे तो फैसला होई गे। बताए है बड़ी पागलपंती करे कह दे, बस पगले के न्याय सजी रहा तू, पगले के न्याय बोला तू। केस पगले के न्याय सजी है, केस पगले के न्याय बोलता है, रह जा अमरूद खिचुआ है का उठाए ले। हाँ, ललाई गयो? ललाए ना गए हैं, लड़कियन का खाए खोए। चला हमार तार फैसला होई गे, तू ले बुढ़ऊ का, हम लीन बूढ़ा का। यही डन। डन न बन, सीधा तन। बता देत ही, डन बन न करू हमसे। नहीं लागे हम अबहीं प्रधान, मुखी, मंत्री जौन होई सब बुलाए लाओ। त का जोगी मोदी आई हमार तार फैसला करे? जोगिन मोदी आई। मुँह निकल गया का बाटे? खीस बाए या। जोगी मोदी से फैसला करावे चली यहाँ बाबा। जोगी मोदी से। जोगी। चला, हमार तोहार पटी पटा होई गे, चला। ना, पटी पटा बिल्कुल ना। लावा, हाथ दे, हाथ दे। हाथ ना देब हम। हाथ दे। ना देब। हाथ दे, बताई। ना देब। अब अट्टी पट्टी कैली होई गे। ना, अट्टी पट्टी तू कैली। चला, चला, एस होए। अक्कड़ का करे हमरे कहती यही। हम कहा था बस। अरे मोर बहिनी, जौन जमाना लाग बा रमवा कोपिए, एस बुढ़वा बहावा, हाँ, कि बुढ़वा क्यों न ले, बुढ़िया के सब ले। आज उनके जांगर न हो, त आज तू ओनहु के ठेल दे तू। चार दिना बाद ओनहु बहरा आई जइहैं। बहरा जाइए, बहरा आई दे। तू जी ना उठावे, हम उठाए लेबे। तब काबुल हना ले, ओनहु के लइके जा। नहीं, हम ना। अबे तो बूढ़ा बड़ी प्यारी लागत हियाँ। देखू कल के तू का करथू। का करबे? तू ओनहु के हमरे कहती सरकाए देबू, तू बहुत चतुर। ही लागे सरकाए देबे। चतुर के पेड़ ही है। जौन जौन सहूर सिखिया, बतावा, न बिंदी, न सेंदूर, न टिकुली, तो आज कैकसी कैकेयी माता बन के आए। हाँ, बिल्कुल बन के आई। बिल्कुल बन के आई। दे दिया हो तू। वह महेशवा देखा तो का? महेशवा देखा चाहे जौन देखा। देखी ही तो है ये, नहीं तो का तू देखबू? ले देख ले, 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 ले। देख ले। देखा हो ना, आज वही ही होए मार। हट जाओ, बस बताए दे। आज वही ही मार। मार, मार का रही। बारी आ, आज तोका बुताऊ। ले मिट्टी के तेल त। घासलेट डाक कह देबे, बताए देते, ज्यादा ना कर। तोहे बार देब हम। बारा फूका जिन, केहू का। उठाऊ लाठी भाई, तोड़िन डाउब तोका, ज्यादा हमार दिमाग खराब होता ना। उठाबो, हम उठा ली नहीं, हम दई दे, बताए दे। देख ले रच के। हाँ। अच्छा, त भाई जका हम तोहसी काम ही, हैं? यही सोटा से ना सोटवाऊ। तो मुँह सोटिया दे। का कम समझे है का? जौन फैसला होई तो होन होई। अब यह फैसला अब होए। अबे होए। अबे होए। बोला सरपंच का, आज फैसला आज के, आज प्रधान नहीं है। सरपंच ज्यादा पियारा है ना, जा। जा तई बोला के ले आवे सरपंच के। सरपंच तोहर रिश्तेदार लागे। हमहू कहब कि यही लागे ना, एक्कै बंटवारा ना होए, हमहू अभी पीढ़िया नहीं। हाँ। जमीन का, जायदाद का, बर्तन, लोटा, टाठी, चम्मच, कपड़ा, चम्मच, बुरुस, मंजन, सब को होए। सबका होए तो होए। हाँ। जाए ठी आलू है, एक ठी आलू क बंटवारा होए। चला। मरचा होए। हाँ, मरचा तो तू सब भर ले। मरचा धनिया का होए। हाँ, एक्को धनिया तोरे कहन न जाए, धनिया हम काटब। तू कटबू, हम काट ली नहीं। अरे छुबुलका। का समझे? उहू बंटवारा होए। करबू बंटवारा, अब करवाई। चला, अब बंटवारा तू लाग गया। जौन पहिरे है, इहो बाटे हमरे, निकार दी हुई एका। जौन ऊपर के पहिने है, दू तन्ना छेदाए है जौन। इहो बा। छेदवाए ले तोहरो हो जुहान। नहीं, हमें ना जुहान है, हमरे त पहिरे है। आ हमार कान देखा छूछे करे है। ता कान छूछे ऐसे रहे। जात रहू बराते। सौखियान ना रहे, बंटवारा होए, गाय, गोरू, गोबर, उपरी, सब का होई। हाँ, सबका होए, सबका करब हम। हाँ। और जात ही बोलावे। जा सरपंच के बोला के ले आवा, आज भगवती गाड़े के ले आवा। तू जा बोलाए ना बा, हाँ। जा। जा, जा, बोला के ले आवा सरपंच का, हम यहीं बैठी है, हम आटे वाली। हाँ। हम आटे वाली नहीं। इनका लड़का के देखा हो, ये त गजब बंटवारा पे लागी हैं, ये बुढ़ऊ के न लेइहैं, बूढ़ा के लेइहैं। पैसा ले में, कौड़ी ले में, सब में ए तेज हियाँ, और बुढ़ऊ के ले में पीछे होइ गए यहाँ। ऐसे न कैसे चले? चला, अब बंटवारे पे तू लागी है ना, तोहार बंटवारा हम करी कायदे से जौन बा। ये इतनी चतुर का बोलत है कपार कपार? का बोलत है का? जा कहत है, जा सरपंच के बोला के ले आवा ना। बोला ला, तो ओकर सरपंच ज्यादा पियारा है, जा। हाँ। ए अमरावतिया, जा बुला ले सरपंच के, आज होइ जाए सब कुछ, आज वारा न्यारा होए, आज ही वारा न्यारा होए। हाँ। पहले गदेला देखा, अबे तारे मुँह ठोकरा मारत है। तू मारे दे, हमार लड़किया, हमार लड़किया हैं ना, चाहे जौन करें। आज सरपंच आवे, आज बंटवारा हुआ। हाँ। बढ़िया है माई नहीं के जौन बाटे, कहो दरे दरे बुढ़ऊ गिरत हाँ, बहरात हाँ, कतौ सीढ़ी, कतौ इनारा, कतौ तारा, कतौ कतौ। हम का करब उनका लइके जौन बाटे? हम पागल अही। हमहू सरपंचो कुछ रुपया दइ देबे, हम देखाउब इनका, इनका जनई न देब। जाई लइ ली कुछ रुपया पैसा, आ जाई सरपंचो के देहे आई, जना हमरे कहती बुढ़ऊ के न ठेले, इन्हीं कहती ठेले।